100 नंबर, 200 नंबर जेबी में रखी थे, ठीक है ना? अच्छा, अच्छा। हाँ। चलिए ठीक है, फोन लगा रहे हैं, निकलवाइए उनको जेब से। नसत ना के यार? ससुर के नाती, का बोल गया था? हम नशा करे ही? तो कैसे तू बोला था? साले खेत जमीन तुम्हारे निपोर दे सब। तो न जमा करब, जा जौन करे को गइल। अच्छा, ना जमा करबे। का उठी गाड़ी ले ले हैं? एक समय रही है, जो ना साइकिल काम देत रही, ना तेल दे ससुर, ना कुछ ना, ना पहुँचा, उसे लाइक बहाए दे। गाड़ी ले ले हैं, बहुत हम यहाँ हो गए हैं। ओए काका। हाँ भैया। गेंडू भाई के घर यही है? हाँ, हाँ, ये है। अच्छा, गेंडू भाई सन ऑफ पदारस। हाँ। ये गेंडू भाई गाड़ी लिए हैं अपाची। हाँ, है तो। हाँ। ये बताओ, उसकी किस्त क्यों नहीं भर रहे हैं? किस्त? हाँ, गाड़ी लोन पे है। लोन पर है? और क्या? ना भैया, हमारा लौड़त का खरीदे हैं बाबू। अरे खरीदे हैं यार, लेकिन गाड़ी लोन पे है। मतलब लोन करवा के तो ले हैं? हाँ, तुम्हारी जो जमीन है उसी पे लोन लिया है वो। अरे भगवान, होई तो मारे हमका बेटा का लागत है। ऐसा है, कहाँ उनको बुलाओ। साहब अबे यहाँ तो नहीं, मार्केट भेजे। 3 दिन से आ रहे हैं। अच्छा। हाँ, रास्ता सही नहीं मिल रहा था, आज रास्ता मिला तो बोल रहे हो भेजे हैं। अरे कहाँ सब्जी फाटा लावत भेजे? ऐसा है, गाड़ी कहाँ है? लाओ गाड़ी हम लेके जाएंगे। मतलब गाड़िया लेके कहाँ ना? यार तुम लोगों की ना यही बीमारी है, गाड़ी ले लेते हो, उस समय कहोगे कि जो है लोन जमा करेंगे, बाद में भरते ही नहीं हो। आवे, मतलब साहब आवे दे, एक काम कर, बिहान चला गाड़िया ले ले, का करे क्या? ऐसा यार, गाड़ी हम यार ऐसे ले जाएंगे? तो? गाड़ी की लिहाड़ी मिटा दिए होंगे। गाड़ी एकदम साफ ही आवे, कौनो कमी ना आवे, ई जाने टायरो नहीं बदलवाए। हम कुछ नहीं जानते हैं, जो तुम्हारा खेत है, खेत का कागज लगाया है वह, वो क्या करेंगे, उसी का जो है नीलामी करवाएंगे। बतावा साले कहाँ का एक आखर हमसे नहीं बताए कि बाबू किस्त पे ले, लोन पे ले। चलिए ठीक है, हम चल रहे हैं, ठीक है, तुम अपना देखना, हम अपना। हाँ ससुर नाती लौटा तो बताई तोहका हम। मरबे ऐसे लीप देबे घरो हमार। भौजी हो। का भा? ले पहुँच गया जा, हम सीधा जाई घरे ना, बाबू बिगड़िहैं। चला ठीक बा, जाते हैं। हाँ, और कौनो दिक्कत जरूरत पड़े ना तो बताओ हमका। ठीक बा, तू ही एक मनइया जौन सुनत है और तोके सुनबे ना करत। यही बिना पैसा रखे रहे, अपाची ले लीन ना, हमका उसी दिक्कत होत रहा। का भाव? का हो गेंडू भाई? हाँ, बोला। क्या कर रहे हो भाई? हाँ? देखात नहीं ना? ये बताओ। हाँ। गाड़ी लिए हो, किस्त क्यों नहीं भर रहे हो? अरे यार, भर दे भाई। अरे, कैसे भर दोगे यार? ऐसा करो, गाड़ी दो, तुरंत दो। ए, हमरेन गाँव में हमरे से डराता तू, गाड़ी लेके चला जाबे, कहाँ तू जानता? नहीं तो क्या करोगे? अबे तू हमका जानते ना, गाँव में हमारा नाम पूछ ले चार बारी। तो हमें क्या जरूरत है यार तुम्हारा नाम जानने की यार, हैं? तुम्हारा नाम ऑलरेडी लिखा है हमारी बुक में। तो तू गाड़ी एक चबिया, गाड़ी लेके चला जाबे का? गाड़ी लेके जाएंगे यार, तीन किस्त टूटी है तुम्हारी। तीने टूट गया, कोनो 1000 ठी ना टूट गया है। 10 ठो किस्त है, वो भी तीन तुड़वा दिए हो, अभी बोल रहे हो 1000 ठी। हाँ, तो हम इकट्ठा दे दे साल भर के बाद। हमको अभी का अभी चाहिए किस्त, नहीं तो गाड़ी छोड़िए। अबहीं न मिले। कैसे नहीं मिलेगा यार? ना मिले यार। तुम ऐसे नहीं मानोगे। 100 नंबर लगाएंगे अभी के अभी, बताई दे रहे हैं। 100 नंबर, 200 नंबर जेबी में रखी थे, ठीक है ना? अच्छा, अच्छा। हाँ। चलिए ठीक है, फोन लगा रहे हैं, निकलवाइए उनको जेब से। अरे यार, तू हमसे ज्यादा मत्था मारी न करा, ठीक है? यार, हम कुछ नहीं जानते। तुम लोग गाड़ी लेते समय ऐसा ऐसा भौकाल दोगे ना कि तुम लोग कहोगे कि क्या है, जैसे हम बहुत जल्दी जमा कर देंगे, खेती किए हैं, बैगन की खेती किए हैं, ये किए हैं कि अब क्या हो गया तुम्हारा बैगन? अरे यार, तू फाइनेंसर है, फाइनेंसर खान रहा, ठीक? हाँ। गाड़ी हम एजेंसी से लेनी, तोसे ना लेनी। एक बात बताएं, एजेंसी वाले को पैसा तुम नहीं दिए हो, हम लोग दिए हैं, ठीक है? फालतू की बकता ही नहीं। हियाँ अंगुरी ना दिखाया, नहीं जानता का करब ना। क्या? जाए ना पाओगे तू। अच्छा। चलिए ठीक है, रंगदारी दिखा रहे हो, तुम्हारी जमीन वही नीलाम करेंगे तब समझ में आए। एमू सुना। क्या है? तू पहुँच न पाउबे एजेंसी, तोका उठवा लेब रास्ते में, जान ला। अच्छा, तुम दादा हो गए हो? दादा है ये ही ना, गाँव में पता कर ले हमरे नाम में ना। चलिए ठीक है। कितना दम है। चलिए ठीक है, देखते हैं। और दोबारा जिन आया घरे। चलिए ठीक हम किस्त भर देब, ठीक है ना? ठीक है, नहीं भरोगे, खेत तुम्हारा जाएगा, हमें क्या? खेत चला जाए, तू चला जाबे। हाँ भौजी। और तू तो कहे हम एका नगद लीन है, कैसे किस्ती उस्ती के लफड़ा पड़ गया? अरे भौजी, अब जनती नहीं है, तो थोड़ा भौकाल मारे के पड़त ना। हाँ, तो इतना ज्यादा झूठ ना बोले के चाहिए, ठीक बा? उ तो शुक्र मना अपने गाँव के किनारे पहुँच गए, नहीं रास्ता में से कतो पकड़ लेते हैं, गाड़ी लेके चला जाते हैं तो हमका पैदल आवे के होत। आज के बाद से हमका कतो लिया जिन जाए, बता देत ही। चला ठीक है। कटी चमन्नी ना बा, चला बाटे घुमावे। घूम लू, काम होइ गया तो कहत के, हाँ? हाँ, कहत ही वहीं आउब, चलब मेलवा देखे। अरे माना करा, अबे घरे आई, कुछ पैसा कौड़ी ले ली। तू यार जानू है नौटंकी करत हो। संझवा के देखे मजे आए मेलवा। हाँ। अच्छा, ये बतावा, के के यहाँ तोर सहेली हो रहे हैं? तीन जनी? तो हम तो अकेले रहब फिर ना। दो जने का लिया साथी का, उनके साथे उनको घूमे कह दूँ। हाँ, हाँ। हाँ, चला ठीक है, हम 1 घंटा बाद आवत है। मिलू मेला में। मिलू मेला में। रखा बाबू, आई। कावा होता है? कुछ ना बाबू। सब्जिया? सब्जी अब जात ही लावे ना। भेजे कै घंटा हो गया, सब्जी अब जाती है लावे? अरे बाबू, दूसरे काम से लग रहे तनी के। कौन दूसरे काम? अरे क्यों कुछ कतौ लिया के चला गया ना इमरजेंसी में। अरे दूसरे काम एक घर है, हम जानते हैं, वो सब काम देइहैं तोहका। कबो कबो दे देती। कबो कबो दे देती। आई गड़िया कैसे ले है? अरे बाबू, खरीद के लीनी और कैसे लीनी? का चुराए है का? खरीदा के हमहू जानता ही, बिना खरीदे न मिले। तो? गड़िया कहाँ से ले, कैसे ले, पैसा रहन कहाँ? पैसा हम हुआं से ला रहे। कहाँ से? अरे एक जने दोस्त है प्रतापगढ़ में। अरे कितना बड़ा दोस्त है, इतनी बड़ी गाड़ी के पैसे दे दिए तोहका? काहे का? तू कहत ना सवाल जवाब कर। जितना कही उतना बता ना, मारा भाई निपुर जाबे तोहका, साफ बात यह है। नशा त ना के यार? ससुर के नाती का बोल गया था? हम नशा करे ही? तो कैसे तू बोला था? साले खेत जमीन तुम्हारे निपोर दे सब। का भवा? ओकरे बाद घरो जमैया है। के कहा था है? 1.5 लाख रुपया ले ना साले लेके गाड़ी पे लोन। हाँ बाबू, गड़िया तो लोने पे लीने। No, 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 no. पकड़ इनको मारा, फाड़ता हूँ ज्यादा साले नहीं के। कौनो काम करे के पहले हमसे पूछ लेवा करे। तो का करे, निकुरवा तोड़ देता, अब टूट गया तो? मारा निकुर ज्यादा सारे फाड़ से कपड़ों तो है यार। अरे वो मिला रहे लोन वाले, हम उनसे डील कर लीने, बतला लीने। कहाँ मिला रहे? अब वहीं गए मैं जानना तोरे लगा से। हाँ, आत रहे नहीं। हाँ, तो रस्तों में मिले रहे। अरे तो अबे खेते में ले आया ना, 4 रोज में घरो रुपया, मतलब घरो चला जाए। खेते में ना लीने बाबू, खेतवा खतौनिया हुआ लाग जाए बस, जाए ना कतो, तू काहे डरात है इतना? हम कहा थी काव कमात हूँ जोन तू खेतवा के रुपया दे लेबू। अरे एक एक किस्त भर ले, 4-5 हजार रुपये महीना बा, तीने चार ठे टूटी है, का ढेर टूटी है? हमरे घरे किस्त वाले लोन वाले अब आई है ना, तो तोका लाठी से मारब, इतना जानिस हम। अब तू देख ले, अब क्यों नहीं है बस। बिहान आवे कहे यहाँ, ऐठा बांध के रखब तोका। वो हम नहीं का के करिया दे तोका साले हम। हम मिल लेब उनसे, तू दिक्कत बिल्कुल जिन ले उनसे। हमार खेत, जमीन, घर दुआर एको जाग न चाही। कतौन जे परेशान जिन हो। हाँ, ना पेड़ में बांध के मारब, इहो जान ले हा। ठीक है बाबू। हाँ। 500 रुपये दे दे, जाते ही बाजार। 500 रुपया दे दी। अबे 300 रुपये दे रहे, का होइए? अरे तोका सब्जी लाओ। अरे सब्जी फाटा 200 रुपये के लाओ, 300 रुपया, 100 रुपया जेब खर्चा तोका खुदो दे रहे हम। जवन एक तेलवा 500 के लागे। इतना बड़ा बड़ा ओरहन अबे हमका खुदे देवावत यह, लोन पर लेके नाचत यह, ओकरे बाद 500 रुपया मांगत यह। बाबू अपाची है, देखा। अपाची या देखी कई दिन मजा देत है। तो क्या? चला घर पहुँचा, हम आवत ही खेते से बताई तोका। ये लड़कियों जो ना थारी मुजड्डी हैं, खरोच है। नमस्कार प्रेम भाई। नमस्कार, नमस्कार। यार, एक मैटर ऐसा फंस गया है। कौन सा? कि वो गाड़ी ले लिया है साला, पैसा नहीं दे रहा है, मतलब किस्त। अच्छा। उसके पास गए थे। हाँ, हाँ, क्या बोला फिर? कुछ नहीं यार, उल्टा सीधा बोल रहा है, बोल रहा है कि अगर अब की बार दिखवा जाओगे यहाँ पे तो तुम्हें जो है बैंक तक जाने नहीं देंगे, उठवा लेंगे यार। अच्छा, इतनी मजाल उसके है? हाँ, एक काम कीजिए। हाँ। यार, हम सोच रहे हैं ये केस यार तुम डील करो। चलो ठीक है, कोई बात नहीं है। चलिए ठीक है। गेंडू भाई नाम है, सन ऑफ पदारस। ठीक। देखता हूँ कितना बड़ा रंगबाज है वो। हिसाब से जाना। अरे ठीक है, मैं हिसाब से ही ये तो है, ये इसके साथ एक घोड़ा और है हमारे पास। अरे घोड़ा है, लेकिन क्या है ना यार, ये गाड़ी वहां तक जाएगी नहीं, दो चक्के जाती नहीं है। हाँ, वो पता नहीं किस रास्ते से आता जाता है। चलो ठीक है, देख लेता हूँ। चली बाबू ना, जाई घूम आई, बताई। ए, ए, रुका हो। का भा? ओ गेंडू घर ये है? हाँ, मैं नहीं, बतावा। गेंडू तुहिन है? हाँ। कबे समय खूब रंगबाजी करत है। रंगबाज है तो रंगबाजी न करब। अच्छा, अच्छा। कहो ये गड़िया निकरवा रहे एक साल पहले? अरे यार, और का दूसर मंगनी चढ़ता है का? अच्छा, एक एक किस्तिया के भरे, तोहरे बाबू? हम भरी थे, बाबू ना भरते। हाँ, तो तीन किस्त काहे टूट गए? अरे तो यार, टूट गया भाई, थोड़ा खर्चा में ही बाद में भर दे। के है तू? हम फाइनेंसर है। यार, रोज फाइनेंसर बदलत रहत है, अबे तक दिन यार है। अरे, उनके साथ तुम बदतमीजी किए हो ना। कौन बदतमीजी की नहीं? अरे, कहे है कि अगर हियाँ दिखाई पड़े तो ओका बोरम भर के बहाई दे। ते बिना तू चलाया का? हाँ, हाँ, तो चुप मार के ना तीनों किस्त जमा कर दे, नहीं चौथी या फिर तैयार है। अरे यार, हम जमा करे कि ना करी, तोसे का मतलब है? अरे, अबकी मतलब बहुत है, अबकी गाड़ी खींची जाए तो है, लइके चला जाब अगर अबकी आउब तो। के लइके चला जाए तू? हाँ, हम ही। एक गिने ना आए, इबने तोका भेज दे है ना, तोहरो देख लेब हम। अबे हमका जानते ना तू। अरे, अबे तू हमका ना जानता, हम तो तोका अच्छे तरीके से जान गए कितने पानी में बाटे तू। हाँ, तो ना जमा करब, जा जौन करे को कइले। अच्छा, ना जमा करबे? ना भैया, जमा कर दिया। जमा ना, अब गाड़ी कहाँ जाए हमरे साथे। हटा हियाँ से, हटा। भैया, जमा कर देब यार। ना, गाड़ी छोड़, जब किस्त जमा हो तब गाड़ी जाए। 10 दिन के मोहलत दे दे बस। एको दिन का मोहलत ना दे। एक अंदर रख ले, डर लागत है, ओका अंदर रख ले। ना, ना, रंगबाजी कहाँ गए तोहार? ना भैया, ओका अंदर रख ले। हाँ, उतरा गाड़ी पर से। गड़िया जिन लग जाए, अब बेइज्जती हो जाए। अरे तो तोहार कौन इज्जतिये होए गाँव में? तू इतना बड़ा लोखा चोर खुदे दिखाता है। हटा, जब पैसा होए, पैसा जमा करे, गाड़ी लेके जा, आया लेके जाए। गाड़ी लेके जाता भैया, लेकिन बिचार नहीं चाहिए, हम आओगे एक हफ्ता बाद, 10 दिन बाद। हाँ, ठीक है, चाहे जब आया तू। दुआरे से गाड़ी लेके चला जाता है।